दिमाग ना खराब करे, एक काम करा, चेक करा इनका। जल्दी, थोड़ा जल्दी। अरे करत ही भैया चेक। डॉक्टर साहब। का बा? I am sorry, ये तो मर गए। एकदम पागल है का कंपाउंडर? का बा डॉक्टर साहब? अरे बराबर धड़कन चलत ही, अभी जियत है यार। वाह। कहाँ चेक करत रहा तू? हे, यहीं चेक करत रहे हम तो। अरे तो दाहिने तरफ चेक करबे तो हुआँ सुनाए, बाईं तरफ दिल होत है। रजिस्टरो भर गया है नंबर लगावे वाला। चलिए अब एक ठे 20 रुपये के रजिस्टर खरीदी। डॉक्टर तो कुछ करिहैं ना, अपना मुँह उठाए चला अइहैं। डॉक्टर कमाए कमाए घर तो बहुत बड़ा बनवाए लेन, पर अबे आज तक एक क्लिनिक ना बनवाए पाएन बाहरे कतौ। अरे डॉक्टर साहब नमस्ते। नमस्ते। का कंपाउंडर? हाँ साहेब। कै नंबर लगा? लगत है 35 नंबर, अबे केउ आए ना बाटे। अच्छा। हाँ। डॉक्टर साहेब। हाँ। 20 ठो रुपये दे देते, पहले एक रजिस्टर लेत आई। अरे यार, रजिस्टर के का जरूरत है यार? अरे नंबर लगावे का है। अरे नंबर लगावे का है तो हम कहते जैसे अब देखा, आधे पे लगा है ना, हाँ। आधे के बाद इतना, ये इतना का होए, हैं? एमा लगावा यार। अरे हुआँ दवाई लिखी जाए, के का कौन दवाई दीन जात है। दवाई हम देब कि तू? अब सिखत है, हमहू दे देबे का दुइ जने का। हाँ, तो सिखत है, तबे सिखा एक आध डेढ़ महीना, ठीक है? डॉक्टर ना बनी जाए अभी। अरे, एक डेढ़ महीना मना, एक दुइ दिन में सुई लगावे सीख जाते हैं ना बे, एक डेढ़ महीना हो गया, तू हमका सुई लगावे ना सिखा पाया। चला यार, सिखवा देबे। हाँ, ठीक है। कहते डॉक्टर साहेब। हाँ। पहला पेशेंट है जौन है तो दांते के मरीज है। अच्छा, दांते के मरीज। हाँ। हाँ, तो वो आए तबे तो ओकर इलाज होए, वैसे तो हो ही ना जाए। हाँ, जब लेट करता हम का करी, जाई बोलाए लाई का? ए यार, पता नहीं कहाँ से नंबर लगवाए है। अबे हमार लेट भी लेट का मतलब है? तो हम कहे कमहिए रुकी है ना आप अभी। डॉक्टर साहेब। हाँ। हमका लागत है ना, हाँ। गेटवा पे अपने कोनो नो एंट्री बोर्ड लगा देन का? अब ओका तू देखबे कि हम देखबे यार? हम कहाँ देखब, हम हियाँ देखी, हुआँ गेटे पे देखी। डॉक्टर साहब, हमार नंबरो चला गया कि बा? का नाम है? प्रीति। हाँ, प्रीति। पहिले नंबर आ भी। हाँ, हाँ, हाँ। जान, हम दौड़ते दौड़ते आवत ही, सवारी एको मिलबो ना भय। चलो ठीक है, का समस्या है? कौनो बात नहीं ना, वो डॉक्टर अपने साधन से छोड़वा देंगे। हाँ, पेट्रोल का पैसा तू देबे ना? हम काहे देब, हम तो ड्राइवरी कै सकी थी। हाँ, तो फालतू बकतही ना करा। ठीक है। अरे डॉक्टर साहब, इतना कमात है, इतना बड़ा घर दुआर बना ले बेटा, तो छोड़वा देबे का, हुआँ छोड़ के हो जाबे का? अरे तो नजर लगाए दे, भरा परी हम ही ना हमारे घर आओ। नहीं, नहीं, फिर इतनी काली नजर हमार ना बा, ठीक बा? अरे कौनो भरोसा? हम खुदे ना करिया तो मैं कैसे काली नजर होए? का कहे का मतलब? हैं? डॉक्टर करिया है। अरे हम करिया है तो अपने बरे है यार। अरे मतलब नजर ना लागे आपके कबो। डॉक्टर साहब तो टिरिक जात हैं। का बात टिरिक? अरे चिरिक जात हैं डॉक्टर साहब, कहे के मतलब ई है। हाँ, मतलब है तो एक हमू लावा, आला। उ डॉक्टर साहब ना, दतवा बहुत पिरात बा, ई बिना उल्टा सीधा जबनिया चलते बिया। अरे चले है ये भैया, मुँह खोला। कंपाउंडर। हाँ साहेब। टार्च मारा मुँहे तो। अरे यार, एकदम पगले है का? का है साहेब? अरे इनके मुँहे में टार्च मारे कहत है। अच्छा, आप पहले बता देते न उनके मुँहे मारे का है। मुँह खोला। दांत में कीड़ा लगे हैं। राम, राम, राम। दांत में कीड़े लागत हैं डॉक्टर साहेब? तो? अब पेड़े ओड़े में लागत हैं, सुने रही। अरे, हाँ। पेड़े में लागत हैं, दांत में नहीं लाग सकते? हमरे कबो ना लागे। मीठा कम करा। मीठा हम आँखी ना देखी तो। अरे, आँखी देखे से मतलब ना है ना, खा जिन मुँह नम बस। जब हाँ। देखबे ना करे तो का खाब? हेमू सुना, अगर कोनो रिश्तेदार मिठाई उठाई लेके आवत है, डायरेक्ट डॉक्टर खिए पहुँचाई देवा करे, हम अपने घरे लेके चला जा करब। का करबा तू घरे ले जाए के? आए, इनका मना है ना मीठा खाब, हम तो खाई सकी थी। फालतू की बात कम करा यार कंपाउंडर, दवाई लिख देत ही। मिली दवाई डॉक्टर साहब? अरे, हमरे दइहें कंपाउंडर। ला, निकाला एक दवाई खटाखट। खटाखट। डॉक्टर साहब। हाँ। कम से कम ई झोलवा धई के अब एक्खे लेदर के बैग खरीद ले 5-7 हजार के। अरे लेदर के बैग जब यार कमाई ठीक ठाक होए, हॉस्पिटल कौनो खोलब बढ़िया तो रखब। चला ठीक है, ये करत करत तो आज डॉक्टर फीस पे फीस बढ़ाए चला जात बाटे, कहत बाटे कमाई ठीक ठाक होए तब। पहले 50 रुपये का फीस रहा, अब तो 150 रुपये का होइ गया। अरे महंगाई नहीं बढ़ती है, हैं? दवाई के रेट न बढ़े, हर चीज के रेट बढ़ता है। अब दवाई के रेट बढ़ जाता है, ओह पता नहीं कंपनी वाले जाए कहि देत जाता है कि दवाई के रेट काहे बढ़ा देता। तो डॉक्टर साहब, कितना ग्राहको बढ़ गया बाटे, इहो देखा करा। डॉक्टर साहब। हाँ। ई दवाई अपने हियाँ खतम बा, हम तो कहते भेज the medical store पे ले ली। चला ठीक है, पहले बतावे के चाहिए ना यार, खतम है। चला कम से कम इस पे आप पूरा कमाता है, उस पे आप 20% कमीशन मिले और का हो। अरे तो माइक ले चिल्ला दे यार, कमीशन मिले का मिले? अरे तो गलती होइ गई ना। अच्छा डॉक्टर, स्टोर पे बाटे पहुँच का ता है? पहुँच ना, ये 20% कमीशन पे बाटे। फीस जमा करा। डॉक्टर साहब, बाद में ले लेना, फिर अब ले तो अभी बा ना है हमरे लगा। जा, फीस लेके आओ तो लेके जाओ। ई तो कोनो बात ना भाई डॉक्टर साहब, इतना इतना दवाई और लड़के बच्चे के सब के बात व्यवहार हो तो कुछ की। चला ठीक है, लेकिन थोड़ी देर में लाइक पैसा हमारे पहुँचे के चाहिए। अब फिर अउबे लग जाए तो वो आराम हो जाए तो अउबे, नहीं तो अउबो ना करब तोरे के लिए। ठीक है, कोनो जरूरत ना बा, हम तो मनाउब ना आउब। डॉक्टर साहब। हाँ। हम तो कहते अब की ना, हाईवे किनारे बनावा पाँच तल्ला का अस्पताल। तो? होमा धई दे हमका ऑपरेशन करे क्या? हाँ। डॉक्टर साहब, देखा जल्दी तो। का बा हो? ये सीनवा बहुत पिराता है। सीना में दर्द है? हाँ डॉक्टर साहब, बहुत तेज। ए, मुँह लावा, मुँह। फूँका। बीड़ी पिए था का यार? हैं? हाँ डॉक्टर साहब। हाँ, तो बीड़ी के बंद करे के पड़े। कहो, एक आध बंडल लेवा, तनिक दे यार, पिछवा जाई। भाई के आई, भाई के आई डॉक्टर साहब, भाई की। दिमाग ना खराब करे, एक काम करा, चेक करा इनका। जल्दी, थोड़ा जल्दी। अरे करत ही भैया चेक। डॉक्टर साहब। का बा? I am sorry, ये तो मर गए। क्या बात करता है यार? हाँ डॉक्टर साहब, इनके धड़कनिये ना सुनाती है। अरे बोला ना यार तू फालतू यार, ऐसे कैसे हो सकत है? एकदम पागल है का कंपाउंडर? का बा डॉक्टर साहब? अरे बराबर धड़कन चलती है, अभी जियत है यार। वाह, कहाँ चेक करत रहा तू? हे, यहीं चेक करत रहे हम तो। अरे तो दाहिने तरफ चेक करबे तो हुआँ सुनाए, बाईं तरफ दिल होत है। अच्छा डॉक्टर साहब, लाओ एक बार चेक कर ली। भैया तनी जोर जोर सांस लेता, और तेज। अरे तो का करबे, प्राण निकाले के है का उनके? सुनात ना रहन ना तेज तेज। काने के इलाज कराओ अपने, समझे? अरे डॉक्टर, आप है ना, आप कह दे का? चला दवाई दे खटाखट। इनके सिनवा में कुछ ससका है डॉक्टर साहब। हमका ज्ञान ना बतावा, निकाला एक खटाखट। और भाई बीड़ी कम कर दिया, समझा? ठीक है डॉक्टर। धूम्रपान कम करा ना, तो एक दिन जान ला तू पहुंच जाबा शमशान। डॉक्टर साहब, जैसे दारू वारू के लिए सफा हो गए। मतलब हम का समझावत ही यार? कहो भैया, व्यवस्था है का? कतो ओका लइ जाके बहाय दे, पार्टी करे जिन बैठे। डॉक्टर साहब कहे के मतलब ई रहा ना। ला, सुबह शाम खाया। एक एक ढक्कन तेज आया। 5-5 ml के तीन दाएं। ठीक तो अब डॉक्टर साहब। चांस कम है, बाकी बचाए सकी तो का। अरे बच जइहैं यार, अभी इतना तगड़ा नहीं बीमारी है जितना तू बता देता है। अरे नाही, इनके खांसी आवे वाली है ना, ओका बचाए सकी थी हम। एक तो सिरप दे दे। ले भैया। तो पैसे बता डॉक्टर साहब। 180 दे दे बस, ज्यादा ना है। 180 में चला 30 रुपया। कुछ कम है, ले ले। अरे, 500 दे दे यार, बाद में आ लइया। नहीं डॉक्टर साहब। अरे, अबे पिछला है यार, 100 रुपया, 280 तो इहे होइ गए। 220 लौटा दे डॉक्टर साहब। पैसा रखा। अबे फिर 2 दिन बाद आए देखावे के पड़े। 2 दिन बाद, 2 दिन दवाइया है। हाँ, 2 दिन के। डॉक्टर साहब। हाँ। हमार बात सुने। का? हम तो कहते अगर अपने लगे छुट्टा ना हो, चार पाँच खुराक दवाई एक्स्ट्रा दे दिया, सूल हो जाए। अरे यार, आए के बतइहैं, आराम भा कि ना भा, वही हिसाब से दवाई देब कि तोहरे हिसाब से दे दी है? ओ। एक महीने के इकट्ठे। अच्छा, नहीं, पैसवा बढ़त रहन, हमके वापस ना करे के होए। वापस न होए, उ जाए, वापस जब अइहें दोबारा तो होइए। डॉक्टर साहब, आज ये खा ले, दो, एक बिहान से खाओ। अरे यार, भैया, आराम चाहत है कि नहीं? एक हफ्ता बाद खाया। मतलब का चाहता, ऊपर चला जाए, दवाइया धरी धरी रह जाए? ओइसे पूछते हैं डॉक्टर साहब, बतावा, आज संझा से खाई का है इनका? नहीं, डॉक्टर साहब कहें संझा सवेरे खाए ना। अरे, संझा सवेरे के मतलब बात शाम हो जाती है। अच्छा, डॉक्टर। हाँ। आ टाइम टाइम से खाया, बेटाइम भय, और उल्टा सीधा भा, तो फिर हमका जिन कहा कि डॉक्टर साहब की दवाई ला रहे, आराम ना भा। हाँ, अबकी आवे लगा, एक बंडल बीड़ी ले आया। सैंपल चेक करे का है डॉक्टर साहब, सैंपल। कौनो खराब कंपनी की बीड़ी ना पियत है? नहीं तो ओरिजिनल कंपनी कौनो आया है का? अरे धूम्रपान तो धूम्रपान यार, चाहे ओरिजिनल हो चाहे डुप्लीकेट हो। डॉक्टर साहब। हाँ। ऐसे ना हमेशा ना गोचत रहो करना, नहीं पेना चुक जाए। ई भी ना कही थे ज्यादा पिया ना करा, समझे? हमारा दिमाग खराब हो गया है। अरे ओ भैया। बेटवा कहाँ ज्यादा पियत है? के है ने? हमारा बेटवा है, बाप है। अच्छा, तोहार बाप है? हाँ। का समस्या है? दारू पियत हन खूब, खांसी आवत है। अच्छा, खांसी आवत। का हो काका? हाँ, शीशी उसी? शीशी ना न, बड़ी बोतल है बस। ठीक है, ओकर ले सैंपल चेक करावे के है। तू यार सैंपल चेक कर, सैंपल कितना सैंपल चेक करबे? तो हाँ, हमका लागत है चेक करे के पड़े एक आध दिन हमका। अरे नहीं। ले जाए के साइड में कहूँ तो नहीं ढकेलते? नहीं डॉक्टर साहब। हाँ, तो का पियत हन? ब्रूकोड। ब्रूकोड? हाँ। कहो पियत हने, और पता तोहका कैसे बा? अरे, वो अपन चपकावा रहत ना स्टिकरवा। स्टिकर चपकावा रहा? हाँ। आराम से, आराम से। का एकदम सस्ता उपाय बता दी, खांसी तो आज 2 मिनट में चली जाए। केथा से? आए? केथा से? एक खिला आवा गॉडफादर मारा सट से सही। अरे मतलब तो का बता दीन, कंपाउंडर होश में रहा। हम हियाँ शराब बतावत ही ना पिए, और तू जो ना ब्रूकोड, गॉडफादर, का जनी का का तू से यार कर दे यार। जानता है शराब स्वास्थ्य के लिए हानिकारक है, हैं? अच्छा, हाँ। एके सेवन ना करे चाही, ना केहू करे दे चाही। शराब तोहका छोड़े के पड़े, अगर बीड़ी पियत होबे तो बीड़ी छोड़े के पड़े, ठीक है? अगर जिए के है तो। जिए के है तो। हाँ, और ना जिए के हो तो कोनो बात ही नहीं ना। नहीं काका, तू फुल जिया, एकदम एंजॉय करा, तोहार लाइफ वैसन कम जाए। का करी का है? मतलब, ई सब बंद कर दे अगर जिए का है। डॉक्टर साहब सही कहा था। चलो ठीक है, बंद कर दे। दवाई ले ला मेडिकल से। ठीक है, चला। अरे, ज्यादा तो 150 रुपये फीसिया। लाओ भैया, लाओ, लाओ, दाहिने हाथे लाओ। का बा, लाना ना का? नहीं डॉक्टर साहब। चलो ठीक है, लाओ पर्चा लिख देते ही पहुँचा दे। हाँ। चलो ठीक है। बाकी? अबे तनी देर में पहुँचा जाते हैं। जा। चला। शराब छोड़ दे, हाँ। ठीक है। हाँ। घरे लायक हमारी। का करबा घरे मंगाई के? अरे डॉक्टर साहब, सैंपल चेक कराओ, सैंपल बस। यार तू सैंपल वैंपल चेक करा, बापे बंद कर दिया, ठीक है? बंद है आज से। डॉक्टर साहब, जाई खाना खाए। जा, और जल्दी लौट्या। ठीक है, भियान आऊब। भियान आउब्या? वो मतलब 2 मिनट में आवत है।